का कहत हा? हमरे बिटिया शादी न करबा? का भा बाबू? अरे लड़कवा के भइयो फोन किहे ना, कहत हमका दहेज और चाही तो बियाह करब। बाबू, वो तो गाड़ी और चैन पे मान गए रहन, कैसे और मांगे लागेन? अरे अब कहत हन गाड़ी, अंगूठी, चैन और 1 लाख नगद चाही तब शादी करब, नहीं तो कैंसिल। तब का करबा बाबू? कौन तरह यहर वहर उधार बाड़ी कई के ना गाड़ी और चैन पैसे इकट्ठा कीन रहे, और सोचे उतने में होइ जाए। अब कहाँ से होई? बाबू, लागत बा अब हमार शादी न होई पाए। देखा बिटिया, कुल फोनवा से बात कहे ठीक नाहीं ने। अब जाते उनकरे घरे, अगर मान जाई मान जाई, अगर ना मानी जानता हूँ, बड़ी बदनामी होइ जाए गाँव देश में कि उनके बिटिया के बियाह पर रहा नहीं है जिसका नहीं क्या है कि। हाँ बाबू, जा तू। हम जाते ही बात कह के आई थे। हाँ, जा। अरे जब देखा यार रहत गया तब तो कहा खाली हमका गाड़ी चाही, चैन चाही, शादी मान ली है। अब काहे डिमांड बढ़ी तोहार सबके? देखा, हमरे गाँव में ना सब मजे के पाए बाटे, नहीं दहेजो और नगद रुपये पाए बाटे, नहीं बिना सब कहाई लागेन, तब कहे तोहसी। अरे जैसन हमार बिटिया बा ना, जितना तोहरे गाँव पतोह आए होई, इतना सुंदर केहू के न होई ही। वह करिए करिए होई ही, कानी कोतर होई, उनके दहेज ज्यादा मिले, अब कई लीने हैं। हमरी कितना अच्छी बिटिया, तोहरे गाँव में कऊ होई ही ने, कई ले आराम से, रहे दहेज मांगे की। देखा, बियाह न करब हम, अगर उतना दहेज देबे तब मानब, नाहीं तो बियाह कैंसिल समझा। ऐसन काहे कहत हा भाई? अरे जब देखे आए रहा त हमरे हियाँ नात बात कुल जुटा रहन, गाँव समाज जुटा रहा, अगर सुनही शादी नहिया उठी बाटे त कितना हमार बेइज्जती होकर ना सोचत हा। देखा, हम ई सब ना जानित, हमें दहेज चाहित बस, दा शादी होए नाहीं त ना होए। भौजी, कहाँ जात हो? तोहरे बुढ़ऊ के पानी देइ जात ही। अबे पानी उनी जिन दा। अबे नया नया रिश्ता जुड़त बाटइ है, पानी न देई, ऐसन काहे कहत है? अबे भैया ना दहेजे के बात करत हैं, शादी कैंसिले हो सकत है। अरे छोटकऊ, ऐसन काहे कहत है? शादी होए चाहे ना होए, लेकिन पानी देक चाही। एक काम कर, तू जा अबे अंदर, जब दहेज क्लियर हो जाए ना तब हम तोहका खुदे बुलाइ लेब। ठीक है, हम जात ही। जा। देखा, हम बिटिया वाले यही, हमरे बहुत इतना धन नाई न कि हम कुल लुटवाई देई। जितना रहा, उतने में तय भराया, बढ़ावत हत, कैसे कई पाऊ बतावा? देखा, अगर आप ना करबा, तो बहुत रिश्ता आवत है हमरे भाई खातिर, तो उससे ज्यादा देई वाले हैं। चला ठीक, जब नाय मानता है ना, कतौ कतौ व्यवस्था करबे भाई, इज्जत के बात है। अगर ना होए तो बड़ी बदनामी हमार होइ जाए। हम चाहे जहाँ से उधार बाड़ी लेके व्यवस्था करब, तो बियाह नहीं आवा जिन। हमें शाम ले फोन करके बताए दिहे। हाँ ठीक, हम बताए दिए। जा। बिटिया, ए बिटिया। काऊ कहेन बाबू गरहा? बिटिया, वो सब मानत नाई हन, बहुत समझाए, कहत हन बिना इतना दहेज ले शादी करब ना। तब कहाँ से इतना पैसा के व्यवस्था करबा बाबू?